ए बाबू। का सारे बाऊ बाऊ कह हमार कपार खा गया है, जैसे सरऊ कतौ से जग जीत के आया है, बाऊ बाऊ करे है। जग जीत के ना है, मेडल जीत के आए है। मेडल जीत के आया है? हाँ, जे अपने टीम में सबसे बढ़िया काम करता, ओके मालिक मेडल देलेन। चल सारे, जीवन में जना एक काम तो तै बढ़िया करे, मेडल पाइए। ले रखा। लाओ। ले बाबू, एक ठे और मेडल जीत के लेके आइए। का रे सारे, तै कवन काम करत है? रोज एक ठे मेडल जीत के लेके आवत है। मर्दवा मेहनत करत है, ले रखा। चल ठीक हो, लेके आओ। ले बाबू, एक ठे और मेडल लेके आइए। का रे झिंगना सारे, तै करत का है? रोज एक ठे मेडल लेके आ जात है। अपने टीम में सबसे बढ़िया काम कइला, मालिक खुश होके हमें मेडल देत हैं। कमवा तै कवन करत है? ओसी तोसी ना मतलब है, ले रखा। साहब नमस्ते। नमस्ते। साहब, हम एक ठे नई नई दुकान मेडल के खोले हई। हमरे दुकानी में से आज 3 दिन से लगातार मेडल चोरी होत बा। दुकानी पे कैमरा ना लगवाए बाटे? साहब, वही इतना ना कमाए, कैमरा लगवाए देई। तो अपने आसपास गांव वालन से पूछा, चोरी कैसे होत बा? साहब, हमें कैसे पता चली? हम तो दुकानी पर रहबे ना करी, एक ठे नौकर रखे हुए रहाला। का पता तोहार नौकरवे चोरी करत होए। ई तो साहब ओकरे घरे चले के बाद पता लागी। ले चला हमें। चला। ये साहब हमरे नौकर के बाप बैठा है। ए चाचा। का साहब? तोहार लड़किया कहाँ बा? बतावा, का काम हो? चोरी कई के आयल बा। चोरी कई के आए हो कि तीन तीन ठे मेडल जीत के लइके आए हो? ओके बुलावा, तब ने पता चली चोरी करे बा, जीत के लाए बा। बुलावत हई। ए झिंगना, यहाँ आ रे। का बाबू? ई मेडल कहाँ से लइके आए? कहाँ से ना लइके आए हैं? हमार मेडल के दुकान है, तोहार लड़का हमरे यहाँ नौकरी करेलन, वहीं से चुराए के लाए हैं। तो हो सारे मेडल चुराए के लइके आवत है, और हमसे कहत है बाबू, बढ़िया कंपनी में काम हम करत है, हमें कंपनी इनाम देत हो। चाचा मत मारे, के सारे को थाने पे ले चले। चूतिया सारे, नाक काट के।